घामे सीती, घामे सीती, चाहे जैसन दिन रहे, लेकिन बनवारी के छुट्टी ना बाटे कि एक दिन कहूँ बैठ उठ लें। अब न जाई तो मोटकी जान निकरि जाए। ई मोटकी मारे बा, जब से आई गई बाटे, हमार जिंदगी नाश कई के धई देहे बा। दहिजरू के पुतऊ, इनका जिंदगी हम नाश कई के धई देहे हैं। देखत है भैया, का जनी कहाँ से मोटकी आई है, जैसे हम कुछ कहित है, ये पता न कहाँ पिछुआ पिछुआ पहुँची रहत है। फिर इहे शंका रहत है कि जात हन बनवारी कहूँ कहूँ से बोले बतियाए न लागे, तबे पिछुआ पिछुआ पिछुआए चल पड़त है। ए बड़बड़ाए दहीं बड़बड़ाए, जात ही आपन काम करे। बोलते काहे ना दहिजरू के पुतऊ, का चुप होई गया, का चुप होई गया? मोटकी के देखे हरदम बरा रहत है। अरे झिनकुआ के अम्मा, हम तहिका थोड़ी ना कहेन है। तब केका कहा है? नाही तो बताए द केका कहा है, के और बा मोटकी, केका कहबे? अरे झिनकू के अम्मा, हम कहे जात रहेन है कि कुछ दूसर, मुँह से निकरि गे मोटकी, जान्यो, और हम तोहका ना कहेन ओहेन है झिनकू के अम्मा। तू दहिजरू के पुतऊ, जब से हमरे जिंदगी में पड़ा, तब से मारे हमार जिंदगी बर्बाद होई गे। हम कैसन पहले मोटान रहे है, लेकिन जब से तोहरे साथे परे दुबरात चली जात है। अरे तो हम का करी, चार दाईं तो बने बने खात ही घर में बैठ के, अब ना मोटात है तो हम लाई माटी छोप देई का? भैया लोग, तोहरेन सब बतावा, ई मोटकी और केतना मोटवइया ब्या। ए देखत हयो, बैठ जात तो उठ ना पावा, तो कहत ब्या, "तो हम दुबराई गेन, दुबराई गेन भैया।" का हरियन मुँहा भन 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 कई के भन भनात है मधुमक्खियन का नाही? जौन काहे कोई मुँह पे कहो, का आड़े आड़े भन भनात है? हमहू जात हई नैहरे, भाग जाब नैहरे, अपन यहीं रहो, यहीं चाहे किहो चाहे ना किहो, हमसे कौनो मतलब ना बा। अरे, जब तू चली जातिउ, तो जान ला हम गंगा नहाए लेत, हम बहुत खुश होई जाइत, हम तो सोचत रहेन तू चली जाओ। दहिजरू के पुतऊ, ई सोचत रहे चुल्ह पतनुस, इनके देखा, कहत हन हम सोचत रहेन है, यही के नाते हम कहेन है ना, हम कहेन देखी तोहरे मन में काव चलत बा। अब सुन लेहेन, सुन लेहेन हम तोहरे मन वाली, तोहरे मन में काव चलत बा। आजकल नीको बतिया बोलत बेकारे लागत है, कुछ कहे लायक ना बा, आपन मुँह बंद किहे रहो तो जाना भलाई बा। एकरे दहिजरा के पूत के साथे जब से हम परेन, तब से हमार जिंदगी बर्बाद होत चली गए। अब पहिले हम कैसे एकदम लाल गाजर इसके चमकत रहेन है मोटाई के, मोट के रहेन है कि एकदम गोरहर के चमकत रहेन है, जब से हियाँ परेन तब से एकदम भोजी छेड़ होई जात है। तबो एक दहिजरा के पूते का कुल चीज आँखी ना देखात है कि कैसे होई जात ब्या मोटकी। दहिजरू के पुतऊ, आ जाओ जवन करे के होए करो, और हमसे ना बोलो चालो। अरे, अपन छतरिया तो देख लेतिउ पहिले, छतरी लगावे के सहूरे ना बा, चली हैं छतरी लगावे। अरे, हम तो छतरियो लगाए, तू तो उहो न लगाए है, तू तो देखत है वैसे निकरा है। आधी रोटी खाई थे, भैंस चरावे जाई थे। आधी रोटी खाई थे, भैंस चरावे जाई थे। भैंस कूद गए ताले में, मम्मी मारी गाले में। मैं आवारा नहीं हूँ, मैं आवारा नहीं हूँ, मैं आवारा नहीं हूँ, आवारा बनाया गया हूँ। मैं कमीना नहीं हूँ, जो बनाया गया हूँ। काव कलुआ, काव ते कमीना उमीना करते आवत है? के तैका कमीना बनाए बाटे, जौन ते कमीना बना है? हे बड़की अम्मा, बड़की अम्मा, बड़े दुख के बात बा, का करी, जौनी नोर निकरे सब कहे बड़ा कमीना बा, ई बड़ा कुत्ता बा। तुहे कहत कि आवत है, हम कौनी ओर कमीना है बड़की अम्मा, लेकिन सभे इहे कहत है कि बड़ा कमीना बा। के कहत रे कलुआ तैका, के कमीना कहिस बताओ? बड़की अम्मा, तो कल्हिया जब हमें आवत रहन है बजरिया से, लेहे रहन है के 2 किलो आलू, और 2 किलो आलू बड़की अम्मा लेहे रहन, और उठत ना रहन हमसे, और तुहिन कहे रहू है बड़की अम्मा कि जा आलू लेके चला आया। अब बड़के बाबू मिलेन है अम्मा वही रास्ता में, अब बड़के बप्पा से हम कहे लागेन, हम कहेन बप्पा यह अलुइया लेहे चला, उठत ना बा। तो बड़की अम्मा, अब बताए देब, ये पिछुए हैं, अब हम्मे मरिहैं, एक नाते हम बताएब ना। नाही ते बताओ ना, ते बताओ फिर काव कहेन है, कैसन मरिहैं? तो बड़की अम्मा हम बतावत हैं, तो हम कहेन बड़के बप्पा लेहे चला, हमसे उठत ना बा, 2 किलो आलू ले लेहे हैं हम, अब बड़की अम्मा मंगाए रहन, तो कहत हैं साले ते कमीना है, ते कुत्ता है, ते कौनो इंसान ना है, साले के कैसे उठत ना रहत लेके आए काहे का? तो बड़की अम्मा, बहुत दुख के बात बाटे कि बताओ, बड़के बप्पा ऐसन हम्मे कहेन है, बड़की अम्मा, तो कमीना है, कुत्ता है। अब बताओ अम्मा, अगर हम लई लेहन अलुइया, तो उनका लावे के कहि देहन, तो हम कमीना होई गएन? उहे आपन कहत कि आवत हन। कोई बतावा हो झिनकू बाऊ, तू 2 किलो आलू लड़किवा लेहे रहा, ना लाए पावत रहन, तो तू लाए ना पावत रहा है, अलुइया लेहे आवा, तो का कमीना कुत्ता बनवत रहा है? अगर तू बनाया ना, तू कहत ना, झूठ कलुआ बोलत ना, और काहे तू बनाया हो का? तू 2 किलो आलू ना लाए पावत रहा है? ई सार एतना झूठा बाटे, कलुआ के मारे रात एकदम हमरे नकिया में दम कई के रखे रहत है। अभी देखत है, वाइक मोटकी के चढ़ाई दिहिस, एतना झूठा बा। अरे हम तो ओसे मिले न रहेन है कहूँ रस्ता पैड़ा में, हम्मे का मालूम कि 2 किलो आलू लेबा कि 4 किलो आलू लेबा। हम तो ओसे मिले न रहेन, हम तो कल्हियाँ कहीं गई ना रहेन, घरे बैठा रहेन। हमार काम जनबे करत हू, छेड़ी भेड़ी चरावे वाला या, छेड़ी भेड़ी चराए के लेके आएन है, और उहे घरा जाए के बैठेन, और हम्मे का मालूम रहन कि काव लेबा काव ना। अच्छा, तो लड़किवा झूठ बोलत बा और तू सही बोलत हयो, तू बड़ा सही हयो ना, ईमानदार। अच्छा चलो चलो, लड़किवा ईमानदार हो, बस हमही झूठा हई। लड़किवा तो आज तक झूठ ना बोले, बस हम कैसे जानब कि झूठ बोलत बा? और इतना दुख बा ओका तो कहि दिहो है कुत्ता कमीना, बताओ ऐसे कहे के चाही? और ते और बड़की अम्मा, ये काहे ना हमार अलुइया लेहेन है जानतिउ ना, अकेले ना रहेन है बड़की अम्मा। अरे इनके सथवा बड़की अम्मा रामपुरिया वाली रहीन है, रामपुरिया वाली, तबे हमार अलुइया लेहेन ना है। चलो दहिजरू के पुतऊ, अब तोहका छेड़ी लइके जाए के ना बा, जब हम साथे रहब तबे जायो। तो दहिजरू के पुतऊ रामपुरिया वाले के साथ पाए पे एकदम बौराई गया है, वही के साथे घूमत है, तबे तो लड़किवा जौने पाया उहे बोल दिया है। एका साले का मना कहत इतना मारी कि एक रतिया सुधर जाई। साला हमेशा आवत हमरे जिंदगी में आग बोए रहत है। चला का करे के बा, हमें तो बढ़िए बा, जब साथे रहबू तब चराइब। चला चलत हई घरे बैठब। हाँ चलो ही लागे अब तू घरे, अब तोका जाए के ना बताबे, तू रोज कहत हो लावा हम जाई छेड़िया चराए लाई, रोज छेड़ी चरावे जात है हो रामपुरिया वाले के बलाई के। चलो अब तू सीधा से चलो घरे, जहाँ हम रहब तहाँ जाया। अरे हम हो भैया लोग बढ़िया भा, बहुत बढ़िया भा, अपनी मोटकी रहे तो जाब अपन छोड़ब चराइब, चलत हई बैठब मजे से। वीडियो कैसे लाग कमेंट करके बताया, लाइक शेयर सब्सक्राइब कर दिया और अपने दोस्तन में भेज भेज के भैया सब लोग सब्सक्राइब करवाए दिया। ये वीडियो भैया कौनो वास्तविकता ना है, तो सबका देखे ताई मनोरंजन ताई बनत है। धन्यवाद।